अंग्रेजी बेबी को देसी पिलाएंगे, भोजपुरिया गाना। जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। ओके। तू लगावेलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेलू, हो जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया, कमरिया। ए रामदेव बाबा, ए आसाराम बाबू, हमें का करे बनाए रहे हो? हमें का करे बनाए रहे हो? कोनो माल नाहीं पड़ा रहे हमसे। कुल लात मार के भाग जात हन। हमार दुर्दशा देख के कुछ भाग जात हन। हमें का करे बनाए रहे हो? ए आसाराम बापू, आसाराम बापू, बाबा राम रहीम, तू का करे बनाए रहे हमें? अक्को माल नहीं पटाते हमसे। अक्को तो माल ला जाए, देखा पटाए तो माल भाग जाती। का करे? मन करा था मर जाई, का है मुँह लड़ा लड़ाए। राम रहीम बाबा, अरे राम बाबू, हम आवत हई तारे लगे। रुक जाओ बच्चा। अरे बाबू। क्यों खुदकुशी करना चाहते हो? बाबू, माल पटा दो बाबू, अब माल नहीं पटा दी बाबू। अच्छा, तुम्हारी समस्या का समाधान अवश्य होगा बच्चा। नहीं भाई बाबू, हम 40 साल के हो गए बाबू, तू तो बड़ा उठू मजा ले लिया बाबू। हम 40 साल के हो गए, नहीं मिला थी कुछ। ऐसी बात नहीं है कहिया मजा उठा, हाँ? यहाँ से तुम 10 कदम की दूरी पर जाओगे, हाँ। तुम्हें एक बाबा मिलेगा। तू सरऊ कहाँ बाटो? मैं बोल रहा हूँ जो तुम वो करो। अच्छा, तुम दूसरे बाबा को भेजा था? हाँ। अच्छा। यहाँ से 10 कदम की दूरी पर एक बाबा रहता है जिसका नाम है लवंडिया बाज बाबा। अच्छा, तू खतरनाक का हो? हाँ, उसकी शरण में जब जाओगे तुम, हाँ। तो तुम्हारी समस्या का समाधान अवश्य करेगा। अच्छा। ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ, और तुमसे माल अवश्य पटेगा। अच्छा। हाँ। अरे झूठ निकलेगा, तुम्हें मारब ठहराऊ। हाँ। ठीक है? ठीक है। हाँ। अरे बाबू, आशीर्वाद बनाए रे बाबू। हाँ, हाँ, बिल्कुल आशीर्वाद 100% है बच्चा। हाँ। तुम जाओ, लवंडिया बाज बाबा के पास जाओ। अवश्य खतरनाक बाबा है ना ऊ? हाँ, हाँ, एकदम खतरनाक बाबा। एकदम मेहरा बा ना ऊ? एकदम मेहरा बाबा है ऊ। चलो ठीक है, हाँ। मेहरवे तो चाही, साथ साथ तो काम करी। हाँ, हाँ, नहीं तो ना काम करी। हाँ, एकदम काम कर देगा तुम्हारा वो। तो 10 कदम दूर जाए पड़ी। हाँ, यहाँ से 10 कदम दूर। तो यही कहूँ होई तब। हाँ, हाँ, पश्चिम दिशा की ओर तुम्हें जाना है। अच्छा, हम लागत वहीं आवत रहन का? हाँ। चलो ठीक बा। ठीक है, प्रस्थान करो अभी के अभी वहाँ। चलो ठीक है बाबा, तू सरऊ कहाँ बाटो? हम ऊपर हैं बच्चा। अभी सारे तो नहीं मरा है का? अभी हम जिंदा हैं, हमारा आत्मा बोल रहा है। हाँ, तो सरऊ गल गल के मरबो। हाँ। चलो, हम चलत हई। ठीक है, जाओ, आशीर्वाद है, तुमसे माल जरूर पटेगा। चलो, ठीक है। सरवा 10 कदम तो होइगे, कहाँ गए हो? अरे सरवा, ई तो आसारामो छिनेरा लागत है। ई सरवा नाचत है। लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। ओके। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागे। कमरिया, कमरिया करेला पालप, लॉलीपॉप लागेलू। चिपकली जैसे चिपक दीवार से, वहिया चिपक जा तू अपन भतार से। ढेर दिन पर नैहर से अइलू है कार से, रात भर मजा आ जलेबे दो तू प्यार से। आज भर ढेल दा, ढोढ़ी जानी छील दा। थकल बा मिजाज जानी हो वाला फील दा। घर में चिपकली जैसे चिपक दीवार से, वही में चिपक जा तू अपन भतार। अंग्रेजी बेबी को देसी पिलाएंगे, भोजपुरिया गानों पे ठुमका लगाएंगे। अंग्रेजी बेबी को देसी पिलाएंगे, भोजपुरिया गानों। हाँ बच्चा, हाँ, हाँ। बाबा। का भइल बच्चा, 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 बैठा, बैठा, सही से बैठा। अरे, सही से बैठा बच्चा। हाँ, बाबा। हाँ बच्चा, हाँ, हाँ। बड़ा परेशानी है बाबा। का परेशानी है बच्चा, का परेशानी है, का परेशानी है? बाबा। हाँ, हाँ बच्चा, हाँ, हाँ। तू आसाराम बापू है तो घटिया बाट बाबा। एक नंबर घटिया बाटी बहुत बच्चा। बड़ा देवता बाबा। हाँ, बहुत बड़ा देवता बाटी ते। बता तो के का परेशानी बा बच्चा? बाबा। हाँ, हाँ, हाँ। आसाराम बापू भेजे हमें। हाँ, भेजे रहे। घटिया हमें भेजे है। हाँ, हाँ। का कहत रहे? कहत रहा, हाँ। हमें जरूरी है लड़की। हाँ। हमें हमार बियाह नाहीं होत बाबा। ये है एक नंबर, 1% है, 1000% बच्चा बाबा। होई तो। हाँ, बोल। हमार बियाह नाहीं होत बाबा। अवश्य होई, अवश्य होई। 40 साल कहे गली बाबा। तै लवंडिया बाज के बाबा के दरबार में आए लेटे, टेंशन बाबा, ना। 40 साल कहे गली बाबा। अरे 40 साल के चाहे तो 50 साल का होई, जो लवंडिया बाज बाबा के दरबार में ते आइल बाटे, तोर समस्या के समाधान तुरंत कई देई, तुरंत कई देई। न रो, निश्चिंत रहो। बता, और मार का घटिया बाबा। हाँ, हाँ, एकदम एक नंबर घटिया बा। अरे हमार बाबा। हम घटिया बना दे बाबा। एक नंबर घटिया बनाई, 100% घटिया बना दे बच्चा, बाबा। तो टेंशन न ले। ओहो, आई अमृत पियो बच्चा, अब सारा तोर अरे दुख दूर। बाबा, एक ई का बाबा? ई अमृत हो बच्चा, पियो, पियो। हाँ, पियो। दुख दूर भइल बच्चा। हैं? ई कौन दवाई है बाबा? एकदम परेशानी दूर करे वाला बच्चा, कष्ट दूर करे वाला। कष्ट दूर। हाँ, तब तो हम देवता बन गए। हाँ, कुछ टेंशन धीरे धीरे खत्म होता है हाँ, बाबा। खत्म होता है, हाँ। तो अब बाबा, बच्चा हमें लड़की चाहिए बाबा। लड़की चाहिए? अरे बाबा। कैसन चाहिए लड़की? बाप क्या तो मुड़िया डंडराए गए। आह, मस्त बा एकदम। मलाई मार के माल रहल है सारा एकदम। लवंडिया बाज बाबा के दरबार में ये ऐसन आइटम होके अपने हाथे बनाए रहेन, अपने हाथे। अच्छा। समझ में आवा? हाँ। अच्छा, ठीक बाबा। हाँ। अच्छा बाबा, कौनो समाधान निकालो, हमार बियाह हो जाए बाबा। होई बच्चा, होई। कही तटी रोवे के नहीं है। सुना, शादी करे के बा तुहे? हाँ? शादी करे के बा ने? हाँ, बियाहवा करा दे। बियाहवा करावे के बा तोहार। हाँ, तो बाबा। अच्छा। बहुत परेशान भाई बाबू। अरे, तू टेंशन न ले बच्चा, परेशानी तोहार हम 1000% काटि देब हम। हैं? ठीक है बाबा। हाँ, एकदम, एकदम, 1000% निश्चित बाबा, हो। डबल बाबा, हमारा कुछ क्लियर हो गया है। एकदम, हम बाबा। अब्बे 2 मिनट में ठीक करत हई, 2 बाबा। मिनट में ठीक हो जाई, ठीक बा? क्लियर हो गया ही, नहीं तो कुल लड़की आवत हूँ ना। हाँ, हाँ, हम कहा तुम मुँह टेढ़ा बा। मुँह टेढ़ा? हाँ। अरे मर्दे, हम तुहे अब्बे यहाँ से हीरो बनाए भेजत हई, तू टेंशन न ले, जवन जवन हम बताइब, अबे, तुहे तवन तवन करे के है। अबे, लड़की चाहे, लड़की को सुन्नर के। सुन्नर का लड़की हाँ। चाहिए, अच्छा। हम सुन्नर के चाहिए, हम उ करे चाहित है। हम उ करे चाहित है। हाँ। बाबा, हाँ। ऐसा बाबू जाना टूड़ा। हाँ, हाँ। घटिया बने चाहित है, अब घटिया बने चाहिए। घटिया? हाँ बाबा। एक नंबर घटिया बनाए दिए हैं। अब्बे तुरंत का तुरंत। ठीक है बाबा। हाँ, जस्ट मिनट। पहले हमारे सदिया करा दे बाबा। सदिया होई बच्चा, सदिया एकदम होई। ठीक है। हम एक नंबर घटिया बनाए तोका, तू टेंशन मत ले। ठीक है। हाँ। ठीक है, करो, कोई उपाय करो। हाँ, हम दवाई ले आवत हती, ठीक है? हाँ। ई दवाइया बा, हम तनी पी ले, तनी दवाइया, तब देखत ही बचवा। ठीक है। हाँ, रोवा जिन, रोवा। ठीक है। हाँ। ये चप्पलवा निकाली का? हाँ, हाँ, बिल्कुल। चप्पलवा, हाँ। चप्पलवा घुस गया लाल। हाँ। हाँ। तो बच्चा, तोहार मंतरवा हम कपिया में धइले बाटी, ठीक बा? ठीक है। हाँ, हम आपन पत्तरा धइले, तनी हम जाई ले आई। ठीक। ना बचवा, बैठा, बैठा। आराम से बैठा बाबू। ई तो पलटियो नहीं मरात हमार। अरे हाँ, मरा जाई अब। हाँ, जय हो बाबा लवंडिया बाबा। अब्बा ठीक होई जाए। हम तनी दवैया ले आई आपन। जो हमार खटिया बा बाबा। हाँ, एकदम। धन्य कह दो बाबा। एकदम बच्चा, अब देख तोर परेशानी। ई का बाबा, पत्तरा हो का? ई यही में दवाई रखी ला घटिया बनावे वाला। हैं? पत्तरा हो? हाँ। Love story? हाँ, लव स्टोरी नाहीं बच्चा। हाँ। ई लवंडिया बाज बाबा के मंत्र हो पर्सनल एकदम, ठीक बा? अच्छा। हाँ, जौने के पढ़ले के बाद हम मतलब तोहरे जैसन जितना मिले आवन, सबके लवंडिया बाज घटिया एकदम बना देला अपने तरह। बाबा। ठीक है, हाँ, हाँ। बोलो बाबा। हाँ, लवंडिया बाज, ठीक बा? बने के बा लवंडिया बाज। बताओ, कौन मंत्र हो बाबा? मंत्र? हाँ, आपन मंत्र बताओ बाबा कि हम पट जाए, हमसे कौनो लड़की पट जाए, शादी कर ले हम। पहले बच्चा जैसे जैसे हम कहत थी वैसे वैसे कहा, ठीक बा? बोलो। ओम जय हो बाबा रामदेव, बाबा राम रहीम। ओम जय बाबा राम रहीम, बाबा राम रहीम। बाबा आसराम। बाबा आसराम। जौन इस कलयुग की देवी हमार सन्नी लेवन मियाँ खलीफा। कलयुग के सन्नी लेवनी। हाँ। मियाँ खलीफा? हाँ। अच्छा, हाँ। मियाँ खलीफा के बाबा? हाँ। मियाँ खलीफा? अरे मियाँ खलीफा बहुत बड़ी पॉर्न स्टार हो बच्चा, ओसे तोर विवाह करवा देबे। सही बाबा? हाँ। अच्छा, ठीक है तब। सन्नी लेवन भी बढ़िया बा। वो नहीं बा? हाँ, बहुत मस्त, एकदम धांसू माल बा। बोल बच्चा। देखे हो तू? अरे एकदम बेटा, दिना रतिया ओकर वीडियो हम देखित रही थे, एकदम मस्त माल, झक्कास माल रहा। बाबा, मेरे को बोलिए नहीं कुछ दिया कि अरे बच्चा, सन्नी लेवन, अच्छा। मियाँ खलीफा, अच्छा। ठीक बा? हाँ। ई दुनों का वीडियो तो हम रोज देखी थे, रोज। तब ते इतना लवंडिया बाज बाबा बनल बाटी। अरे, धन्नो बाबा, धन्नो बाबा, धन्नो, धन्नो। अच्छा, हाँ। लागत है आसाराम बापू घटिया बाटो लागत। एक नंबर घटिया बाटी बच्चा। दादा, ठीक बाटा, बैठे तो आए हमार। हाँ। अरे बाबा, तो कहिए हमार सदिया, कहिए, बोल, जल्दी करो हमार। सदिया होई बच्चा, पहले मंत्रवा जौन बतावत थी जैसे जैसे। हाँ, बोलो। वैसे वैसे करे के बा। हाँ। ठीक बा? ठीक है बाबा। तब तोहार पहले हम तोहार हाथ गोड़ ठीक कर देता थी, ठीक बा बच्चा? ठीक है। मंत्र पढ़त थी, ठीक बा? ओम जय हो सन्नी लेवन मियाँ खलीफा बुर्ज खलीफा, देखा बचवा के परेशानी का बा, अपने अंदर तुरंते आपन आइटम बम खोला महाराज, जल्दी से घींचा देवी, कलयुग की देवी सन्नी लेवन मियाँ खलीफा, दरवाजा खोल दे माते, दरवाजा खोल दे, बचवा की परेशानी, ए हथवा ठीक कइ दे, हाथ बहुत टेढ़ा है, मियाँ खलीफा सन्नी लेवन, दरवाजा खोल दे, खुल जा सिम सिम, ओम, ओम मियाँ खलीफा, फट, सही होई गया, सही भवा। बाबा। हाँ, देखा बच्चा। बाबा। हाँ। ये लो घटिया बा बाबा, धन्नो बाबा, घटिया बाबा। नंबर घटिया हन हम। गड़बड़ बा बाबा। हाँ बच्चा। हथवा हमार सही होई गए। हाँ। अब हमार गोड़वा ले कहिए सही होई, मुँहा और देख गोड़वा। दे बच्चा। हाँ। तोका ने हाँ। शनिचरा गरह चढ़ी गए। ठीक है, शनिचरा मतलब सन्नी लेमन। अच्छा। सन्नी लेमन मियाँ खलीफा के जौन गरह होत है, अच्छा। वो तोसे टकराई गए, ओकर मतलब तोरे ऊपर परछाही परत है। अच्छा। जब वो खतम हो जाई धीरे धीरे, हाँ, हाँ। तब तोर गोड़ सही हो जाई। अच्छा, ठीक है? उन्हें कहिया हमें मिली है तब? लौलई पेल दहले बा। अरे बाबा। अगर तू 40 साल होई के बाबा। आ सुन, पहले जौन उपचार बताई थे, तौने पे ध्यान दे। बोलो। अगर तोकर लड़की पटावे के बा। हाँ, बहुत पटावे के बा, बाबा। तो ओके, जवन हम बतावत थी, ओके सुबह शाम। हाँ, हाँ। हाँ। बोलो। तोका करे के बा। बोलो बाबा। हाँ। बोलो। देख, नंबर पहला। हाँ। 10 महीना में एक दाई नहाए। अच्छा। ठीक बा? अभी कहाँ? अभी तो 6 महीना में नहाइला। हाँ, ठीक बा, 4 महीना और कइ दिए। अच्छा, 4 महीना और करब तब होई? 10 महीना में एक दाई नहाए। हाँ। और नंबर दूसरा उपचार, हाँ। हगले के बाद गांड पानी से न धो। अच्छा। ठीक बा? कबो कबो नाहीं धोइला तब्बो। हाँ। ढेला से मतलब जाई के नहीं धोइबा? ओ, मतलब, अरे, का कहने, जब हगे तब धोइबे नहीं करे, अच्छा। चाहे जब हग। अच्छा, हम धोइबे नहीं करे, का करब तब? कैसे चाहे धोब? चाहे ढेला पे से पोंछ लिहे, अच्छा। आ चाहे मेड़िए पे जाई के घिसी लिहे। अच्छा। ठीक है? अच्छा। और दूसरा, पानी से न धोए कब्बो। अच्छा। हाँ। अच्छा बाबा। अब मुड़िया में की आई जौन बरवा है कि टकला होई जाए। अरे हमारे घटिया हो बाबा। हाँ, ई बहुत बढ़िया, ई सटीक उपचार बा लड़की पटैले के। हाँ, और? ओकरे बाद में कपड़ा फाड़ ले, जौन कपड़वा बा, एके फाड़ के घूम। अच्छा। हाँ? और भैंस के गोबर ले आ। अच्छा। हैं? हाँ, हाँ। और ओके मुँह में पोत। अच्छा। पोतले के बाद ओके बढ़ियन से धो मुँह। अच्छा। तब तोसे लड़की पटिहै। अच्छा। हाँ। तब तो नाहीं पटत रहे इनको। हाँ, नाहीं पटत रहे। ई उपचार, अच्छा, सुबह शाम। अच्छा, वो, अच्छा, हाँ। लड़कियों वो कुल पटल ने? हाँ। अरे, वैसे कुल बहुत लौंडे पटल हैं कुल। हाँ, तब उहाँ करे के बा, उहाँ काम और हमहूँ उहाँ पटब तब पटिहैं मुते। हाँ, अब बच्चा, हम तो, हाँ। समझली नाहीं। हाँ। अब समझ गइली। हाँ। लागत हम वो कुल पोतब तब होई कुल, हम नाहीं पोत रहे ना। हाँ, हाँ। अब वो हम पोतब। अब जा बच्चा। अरे मैं बाबा। हाँ। कटियावा बाबा। हाँ। अब बच्चा, अब तू जा, माल पटावा 10-10 ठू अक्के दाई। जब न पटिहैं, ठीक है बाबा। अगली बार फिर आइके मिलो। हाँ। आवा बच्चा, आवा आशीर्वाद दे, आवा। झुका बच्चा, झुका। ओम जय हो सन्नी लेवन देवी वाली, तोहार तनी पिछवाड़ा अगवाड़ा देख के महाराज तनी देख लियो, बचवा के परेशानी न हो। मियाँ खलीफा, बुर्ज खलीफा, तोहार दुई ठू बड़ा बड़ा देख के, अमवा देख के पूरा मना डोला ला एकदम, का हम बताई, तनी बचवा के परेशानी दूर करो। जय हो बाबा। देवी सन्नी लेवन वाली। कैसन बाबा? तबियत बा? अरे बाबा, हाँ। वो आसारामवा सार कितना घटिया बा। अरे सरवा बच्चा। कब्बो एकरो दरबार में इतना गइली। हाँ। उ सरवा हमार हथवा नहीं सही कर, तू तो हथवा हमार सही कर डाला। बच्चा, हम ओसे ज्यादा अपने चक्कर में सार हमें छोड़ रहे थे। ओसे ज्यादा घटिया हम बाटी तब तो ठीक कही डाली। अरे हमार बाबा, हाँ। घटियावा बाबा, हाँ। आसारामो ज्यादा घटिया बाबा। एक नंबर घटिया, एक नंबर घटिया। अरे बाबा। हाँ बच्चा। बाबा। ठीक बा बच्चा, जय हो बाबा। हाँ, घटियावा बाबा की जय हो। हाँ। बोला बा, हमार यावा दोनों एक, हाँ, हो। हाँ, बच्चा उठिया। हाँ।